का बताई बहिनी, चहिया त बड़ा नीक बना है, एतना नीक बना है कि हमार पतोहिया जब पी लिहैं त उन्हन के दिमाग ताजा होइ जाई। हाँ, हमार बहिनी, आप सबका नाई मालूम है, चंपा बसंती के बोलावे के नाते हम चहिया ऐसे सूंघ सूंघ करित बाटे, आ सुरुक सुरुक पीती है, ताकि आवे वनिके लोग आवे, काहे कि कलिया के सबक सिखावे के आज वनिके लोगनी के। बहुत उनके लोग अपने आप के हम बनत ही, नानी बनत ही ना, भुलाई गई। ढेर माई नाई बने के चाही, काहे कि तोहरो माई केहू आए। हाँ, नाही ता। हाँ? आह, वाह, एतना नीक चाह बाटे, जैसे दिमाग उमाग खुलि जाई, दिमाग का बत्ती दौड़े लागी। बड़ा नीक बहिनी चाह बाटे। एतना नीक बाटे, एतना नीक बाटे कि अब बतावै का जाई। जरिया जाए, अबहिन केउ नाई है पिए वाला? एसे बढ़िया इहे बाटे रूपमती गंगाराम कइ दिया, तनिक पी लिया, सैगर पी लिया, काहे कि एतना नीक चाह न तोहार पतोह बनाइ के तुहै दीहै, न तोहार धिया। हमार बहिनी, बड़ा नीक है चहिया, लेकिन हमार बिटिया ना अउती त नीक रहती, काहे कि अइहैं त कहिहैं, "अम्मा दई देव, अम्मा दई देव।" नाई देबै, हाँ नाही ताव। चाह बाटे, खारी बाटे, ऊपर से देखा केतना नीक का हम तहड़ी बनाई दी है, तहड़ी खिचड़ा बनाई दी है, बड़ा नीक है बटर वटर डारी का। वाह अम्मा वाह, तू तो खेली गयू, उहाँ केहू और के संगरी नाई, बिटियन के संगरी खेली गयू। सही कहे रे दीदी, मने अम्मा कहती हैं, बिटियवे ना आई जाए हमारी, बिटियवा कुल खाई लीहैं, कुल पी लीहैं चहिया। एन्हे सोचे के चाही कि बिटियवन के दई दी, काहे कि पतोहिया तो वैसा परेशान करत रहती बिटियवन के, अघात ही देखी का। लेकिन नाही, एन्हे तो पहिले अपन पेट पड़ा बाटे, पहिले अपन पेट ये ताकती हैं, फिर दूसरे का। हमन के तो लास्ट वालिया ना चांस I. याद बाटे, याद कि काव काव डारी के हम चहिया में बनाए हैं चहिया। बिहान अपने पतोहिया के सिखाई देबा, सिखाई देबा, कह देबे, "हे पतोहिया, इहे रेसिपी अब बनाया चाहे का, मजा आई जाई पी के।" आ तोर ससुर जब पी लीहैं ना, त तारीफ ही करिहैं। आ पतोहिया, तोरे मर्दन के अगर दिमागे का बत्ती बंद होई, बंद ना, त जली जाई ले तनाक से। बहुत भय, बहुत भय अम्मा, अब हमरे सबर ना करब, बर्दाश्त ना करब। हे अम्मा, तोहर हिम्मत कैसे बा पतोहिया वाली करे के, बिटिया वाली नहीं करे के? मने पतोहिया के जन्मे हियो कि बिटियावा के जन्मे हियो? अम्मा, हे अम्मा, अम्मा रे, चाह पियत है, दई दे, हमहू पी ली अम्मा। ए अम्मा, हमहू के दई दे अम्मा, हमहू पी ली। सबेरे सबेरे जानत ही नाई हो, बिटिया जा तहारी भूखा पेटा रहिया ना खाली मुँहे, त जानत ही खराई होई जाई, खराई। नरिया कबे आए के पिछवा ठाढ़ होई गए रे? अम्मा, हमरिया कबे आए हैं पिछवा तोरे ठाढ़ हैं, अउरी त अउरी जौन बोलत रहे कुल सुने हैं कुल। अउर अम्मा ते चहिया के बारे में जौन बोलत रहे हमरा कुल सुने बाटेन। अब चहिया दई दे पी ली, भले पतोह नाई होई, त बिटिया त तोर होई, जनम दिहे बाटे अपने कोखिया से। चल अम्मा, दई दे चहिया तनी भर पी के आजमाई, टेस्ट करी, टेस्ट हमारी अम्मा कौन मेर का चाह बनावती हैं, निक उक लागी कि ना। तोहरा लोग चाहत हो कि माई के हाथे के चाह पी। ऑफ कोर्स हमारे अम्मा, इहे त हमरे चाहिब, छुच्छे पेटे। हाँ, सबेरे उठे हन ना नहारी भा ना पानी, त अम्मा इहे त चाहब सबेरे सबेरे। बेटा लोग, अगर तोहरे लोगन का माई के हाथे के चाह पिए के है, तो माई का कहनाए माने का परी। बोला मंजूरी है? त कउनो बात ही नाई भई अम्मा, अगर तोर चाह पीबा त तोर कहनाए मानब। चंपा बसंती आज तक केहू कहनाए मानी है? मर्दे के नाई मानी, बापे के नाई मानी, तबो तो अम्मा तोर कैसे मानी है? तही सोच, तब नाई देबै पिए का। जा यहाँ से, जा भागा, भागा यहाँ से। तब कउनो बात ही नाई भई अम्मा, तोहर कहनाए नाई मनबे त छुच्छे पेटे रखबू हमनी के, कुछ पिए खाए के नाई देबू? हमार मर्जी, चाह हम बनायन, उ जौन पाकत बाटा गए सब खिचड़ा हम बनायन, खरी हम खरीद के लायन अपनिया रुपया से, त जेका मना कही वका देबै पिए खाए के, तोहरे लोगन के नाई देबै त नाई देबै, अगर देबै त कहनाए माने के परी। काव कहत है रे दीदी? हे दीदी, काव कहत है? मान लियो अम्मा कहना। अब्बा अम्मा कहनाए मान लियो बसंता। आ कउनो अंट संट अब्बा कउनो ऐरू गैरू नत्थू खैरू वाला काम करावे अम्मा, त का होई हमनी के? काव निसुई गुसुई मारत हो रे? काव? कुसुर पुसुर कैसे बतुआत हैं जैसे हम इनका माई ना होई, बाइली होई बाइली। बेटा लोग अगर खुसुर पुसुर बतुआत होई हमरे पीठी के पीछे ना, त चली जा यहाँ से चाह के बदला। पानी ना दी हम पिए का। चला निकला, फूटा यहाँ से, फूटा, जल्दी से फूटा। गुब्बारा होई का रे अम्मा फूटी? ए अम्मा, तोर कहनाए मानब, बोले का बात है? सही में किरिया खा, किरिया खा तारे लोग तब बताई। हमरे किरिया, खाओ किरिया, अगर माई कहना ना मानी तो हमरे धसी जाई, खाओ। का रे दीदी, हम्मा ऐसन काहे लागत है कि अम्मा कौनो गलत काम करावे वाली है हमन से? चल, कई लिया जावा जाई, आज से पहले हमरे का कबो सही काम किए हैं, गलत है सही। हाँ, तोरा बतिया सही बाटे, हमरे कब सही काम किए हैं, गलत काम तो हमरे हमेशा करित बाटे। तोरा नीक बाटे दीदी, चल तोरा हम शुक्रिया करित बाटे तो हम ई बतिया याद ते दिलाई दी है। ये अम्मा, हमरे नट्टी के कसम, नट्टी के कसम। हाँ, अब ठीक ही है, चल हमरे संग। लेकिन अम्मा, चहिया तो पी लिए दे। चाह वाह बाद में पीऊ, अबहिन चाह वाह पिए के ना टाइम नाई बाटे। चलो, चलो जल्दी से। और हाँ, जैसा जैसा कहबा वैसा वैसा करियो। गजब फंसे ने, पहिले इनका काम पूरा कराओ, तब चाह पिए का नसीब होई रे दीदी। ए अम्मा, अम्मा रे, कब तक और नखड़वा ऐसा करे के परी हमनी का? हाँ अम्मा, अपने पतोहियन खातिर त का से का कई ढारत है ये। मने कब तक ऐसा नाटक करे के परी, आंसू बहाई का मगरमच्छ घतन आ घुटना बैठ के हाथ उठाई का, जैसे ही लागत है सरेंडर वरेंडर करित बाटे हम। खामोश, चहिया पिए के बाटे ना, पिए के बाटे चहिया। हाँ अम्मा। हाँ त खामोश, जवन कहे बाटेन बस उहे भर किहो। ढेर कुछ करे कोशिश करबू ना त पटक पटक मारब, पटक पटक। चाह, चाह खारी काव काव कराई और दादा। तार काटा बसंता, तोहरा ही कारण कुल भा बाटे, तोहरा ही कारण। मने हो लिया। तू कहे रहियो, गलत काम करवाई है अम्मा, लेकिन इतना गलत करवाई है, हमें यकीन ही नहीं रहा। चुप हो रे, चुप हो जा। अपने बेटा के लगे फोन लगाए हैं, फोन। आवाजिया आवे दिया। देखी दहिजरू के पूत कवन बिरवाही मारत हैं, मेहरारू का फोन नहीं उठावती हैं। आय? मने देखाव रे हाल। हाँ बहिनी, टोला पड़ोसी में देखे हैं नहीं था ना कि आजकल के मर्दवे जवानी है, नया नया बियाह भय रहत है, पुरान हो जात है 10-15 साल। अरे बम्बई जात है, दिना भर बतुआते रहत है, बतुआते। लेकिन हमारी बेटवा कौने माटी के बना है हो, न मेहरारू के खोज खबर ली, न माई के, न ही लड़िका के। हाँ? हेलो अम्मा, गोड़ लागी। गोड़ लागो बेटवा, हम तोहार गोड़ पकड़ के भाना नाय देब, भाना नाय। आई जब बम्बई त खदेर खदेर मारब अपने लाठी से दौड़ाए दौड़ाए, जानी जायो। हाँ, कमीनापंती, कमीनापंती तू देखावे के शुरू किए है वो। हमार बाप दबंग रहे, हम अपने बाप से भी ज्यादा दबंग हयन। अगर हमसे ज्यादा होशियारी किहा त जानी जायो, बम्बई में खदियारब अच्छे खूब, दौड़ाए दौड़ाए चाली मोहल्ला मारब। का भई रे अम्मा, काहे ऐसा बोलत है? अरे हमारी दादा, हमार बच्चा बोलत है या दुलहिनी घातानी, कवनी मेर का बोलत है हमारी लाल दुलहिन? हाँ, बियाह होई जात हर पतोह बना है, आओ। या अम्मा, कौनो काम ना हो त रखी फोनवा, नहीं जानत ना बवाल खड़ा होई जाई। आज तो फोन रख दियो, रख दियो खाली फोन। आज फोन अगर तोहारी कटी गए तो जाई जात से बेदखल ना कई दिहानी तो हमहू गंगाराम के बिटिया रूपमती नाही। हाँ? का भाई सासू अम्मा, कैसन हल्ला मचाए है? अच्छा कियो, अच्छा के भौजाई लगे आई गई। अम्मा से बचाई लियो, अम्मा से बचाई लियो। ललका भौजी का बदला लियत ही अम्मा हमनी से, लाठी से मारी मार भौजी। 2 घंटा, 2 घंटा हो गई, सब बैठाई है, जैसे ही लागत है कि गोड़वा वोड़वा टूटी जाई अब। बेचारा उ लोग, तोहरे लोगन के संगरी इतना गलत हुअत है। गलत हुअत है हमार भौजी, गलत हुअत है। हे ललका भौजी, तुमसे हम माफी मांगित है, हमार गलती रहा हमारी, जतना गलती रहा कुल का हम माफी मांगित है हमार ललका भौजी। माफ किहो ललका भौजी, माफ किहो हम्मे। बस, बस माई से इतना कह दिया कि हमन का कह दिया, उठी जाई उठी, नहीं ते अपाहिज होई जाब, लूल होई जाब, लंगड़ होई जाब। हम कुछ नहीं कहब जानियो। गजब मेहरारू है भला भाई, तोहरे अंदर दया नाव का चीज ही नहीं है का? नहीं बाटे, सबका सीधी बात, नहीं बाटे तो नहीं बाटे। शांत हो जा हे ललका जीजी, शांत हो जा, बूढ़ा केहू से बतुआत हैं जैसे। सासू अम्मा, कैसे बतुआते ही? हाँ तो बोल रे, बोल रे कमीनवा, कहिया आवत है घरा? हे अम्मा, जल्दिए अइबै घरा। अम्मा रे, ठीक है, हम बिहाने आई जाबै घरा। बोलत तो वैसे है जैसे आधी रहिया में बाटे, नहीं? आधी रहिया के बात नहीं है अम्मा, लेकिन फिरो आई जाबै हम घरा, आई जाबै। दखिनाही से ना बताया और ना ही कलुआ से बताया। हाँ, दखिनाही कलुआ से काहे बतैबू सासू अम्मा? दखिनाही कलुआ तनिका पराया हुए। हाँ, दखिनाही कलुआ के जब पता चली जाई, त या नाई आई है घर। ए हमारी बेटा, पहिले ई बताओ, फोनवा काहे नहीं उठावते हैं? सरप्राइज है अम्मा, सरप्राइज। सरप्राइज लइके आइत बाटे घर भरे खरती। ऐसन सरप्राइज लइके आइत बाटे ना, हाँ, कि हमारी सरप्राइज देख के पूरे घर भरे का हुआ से उड़ी जाई, उड़ी। 2-4 दिन तक होशिये ना आई, बेहोश होई जाबू। बेटा हो, तोरे सरप्राइज का वेट हमहू करीती है, लेकिन बेटा, अगर ई कउनो ऊँच नीच हरकत किहे तो हम तो नाई, लेकिन तुहें एतना मार देब, एतना मार देब कि खटिया पै के दु चार दिन उठ ना पइबो, जानियो। ए भौजाई, इनका लगन का अलग चालू है। तनिक अम्मा से कहि दो, अम्मन का खड़ी कइ दिया, खड़ी। मनिया दिया खौले हाल। जहाँ है चुपाई मार मार वहीं बैठी रहा, नाहीं तो बुरा होई तोहरे लोगन के संगरी, बहुत बुरा होई। हाँ? अब एसे बुरा का होई बहिनी लोग, भैया लोग? चाहे खरती, चाहे खरती, आज हमरे यहाँ फंस गए। अम्मा के गलती बाटे, हमनी का फुसलाए बहकाई लीही। हे मनई रुपया पैसा खरती फंसती है, तो हमरे चाही खरती फंसी गएन। नाही, नाही, मनईन का दिमाग न काम करत है वह समय पर, जब उल्लू बने लागत है मनई। हमरे एतना दिमागदारी मनई होई का उल्लू बनि गएन उल्लू। दीदी रे, मनई नाही हुअस त मेहरारू हुअस। चल, चल, हम्मै ना सिखा, हमें मालूम बाटे मनई के हो, मेहरारू के हो, जाने। अब बेटा रखा फोन, आवा घरे, तोहर सरप्राइज देखित बाटे। आ लाठी वाठी रगड़ वगड़ के चिक्कन किहे हैं, एकदम चिक्कन, काटा वाटा नाई है। तई कुल हम्मै काहे बतावत है रे अम्मा? बेटा, तुही तो कहत हो सरप्राइज लाइत है, सरप्राइज हम्मै ना पसंद आई त तुहे पीट देबै ही से और काहे। चला अब रखा फोन, दही जुरू कई दामाद, सारी सारी दही जुरू कई पूत। ये पतोहिए, पतोहिए रे, गिरधरिया फोनवा नाई उठावत रहा, कहे कि ट्रेने में बाटे, ट्रेने में उ। फोनवा नाई उठावत है, आवत है, बिहान पहुँच जाई दही जरा कई पूत। तहार बरिया बताए के आवत रहीन सासू अम्मा, अब की कहने बताए के आवत हईन? हाँ? अब की का अच्छिया नाई मरती लइके आवत हईन संगरिया? ए, तू त कहबू लड्डू पियरा लावत है, तुहू हयू, कहत तो रहा सरप्राइज लाई था। हे अम्मा, हे अम्मा, अब होई गई तुआरी, कहो तब उठी जाई अम्मा, उठी जाई, कब तक ऐसा बैठा है रहबे? हाँ? ये हमार बिटिया, हमरे हाथ में लाठी बाटे तब नहीं डरी लागत है हो। चीटिंग, दीदी रे चीटिंग किही अम्मा, सरासरी बेईमानी किही अम्मा, बेईमानी। बेईमानी करब हम बेईमान से सीखे हैं, यानी दोबारा मुँह से यक्का लफ्ज जा निकरा, त जानी जाया जानी, जैसे मुंगरी से ढोल बजाई जात है वैसे ना बजाई दिहन, त हमहू तहार माई नाई।